लागत। देखा भैया, देखा के बा हो। का भैया, के बा हो? अब भैया जय राम। भैया जय राम। भैया, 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 नमस्कार, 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 नमस्कार। नमस्कार, जय राम। जय राम, जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। हाँ, सब बढ़िया है। बैठा, बैठा। आओ, आओ, बैठा। ए छोटकी, पानी लाओ, बाबा है। आओ, आओ। भैया है सब। बैठा, बैठा। बैठा भैया, बैठा। बैठा, बैठा। बैठा, हाँ। बैठा, तो जाने क्यों है? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे, नमस्ते, नमस्ते। सब बढ़िया है। बैठा। नमस्ते भैया। ये चोटाए वोटाए गए है। कैसे चोटाए गया? चोटाए गए, का बताई? ये मोटरसाइकिल लेके जात रहे। अच्छा, ये पर तख्तवा बैठा, पर दिक्कत है, तख्तवा बैठा लिया पानी। हाँ, हाँ, ये देखो, हाँ, तख्तवा बैठा। ले, बैठा, बैठा। ये मोटरसाइकिल लेके जात रहेन। हाँ। अब रही हम गड्ढा खोदा रहा। हाँ। और जैसे मोटरसाइकिलिया मोड़ेन, हाँ। तैसे बस वही ईंटवा पड़ गा। आ हमार गोड़वा का फिसल, हाँ। और उठाए मोटरसाइकिलिया हमें दिस पटक। अरे रे। तब कहाँ, गोड़वा फूट गा। कहाँ, कहाँ चोटान ये है? देखा है, गोड़वा चोटान है। अरे, अरे। यहाँ चोटान है। अब फूला बा काकी, एके डॉक्टर दवाई करत है। देख अब लियो। इतना रात, रात के गाड़ी लेके रात ना रही, सजवे रहा। कबहू ना गिरा। सजवा गए रहन। रात वात ना रहा। पिए हुए इतना रहा, हाँ? पिए ना रहन। हाँ। दारू पीबे ना करी। हाँ। ओइ दिन दारू ये ना पिए रहन। हाँ। एकदम। हाँ। तो भगवान के और देनी। कहूँ चोट लाग बा? और कहूँ ना लाग। मुड़वा तो ना लाग हो। ये मुड़वा में लाग है, गोड़वा में लाग है भैया। मुड़वा में ढेर लाग बा। हाँ, मुड़वा देख लियो। अरे, अरे, एकदम। अरे, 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 कैसे तो ढेर चोटाए के। ढेर चोटाए के। अब का करी? तो कहिया बताओ ना कि मामा, चुरकिया तोहार बहुत टनटना बाय। ये देखो मामा, जवन ये चुरकी पंडित जी के दियन होए। अच्छा, अच्छा मामा। खड़ी बाय? खड़ी ना है, ना खड़ी है, ना हो का। तू पिए रहे होबा, लेकिन झूठ बोलत है। नहीं, नहीं, पिए ना रहे। हाँ। पहले नहीं पिए रहे। नहीं, चोटाए गए, मामा, हमरे कब्बो हमें पीते काहे दवाई चलत रही। हाँ। अब ये लिए ना पिए रहे हमारे। हाँ। हाँ। अच्छा, लिया पनिया उनिया पी लिया तो। हाँ, लाओ। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। हाँ, भौजी उजी ठीक है? सब ठीक है। हाँ, अब भतीजा बा? सब एकदम फिटे फिट। तो एक आध मिनट ले आए होते। अब का करे कैसे लइके आवे? देखे तो चोटान ओटान है, उन्होंने कहूँ अरे, अपना चला है, तो अपना चोटान है, चला आए, वही ना आए, अरे, कैसे लइके आई? अब तीन तीन मने कैसे के चला? धरा धरा ले रहा, फिर अब ठीक है ना? गोड़े से गाड़ी वाड़ी ठीक से। अकेल भैया चली ना पाई तो। अकेल चली ना पाई, अब गदहरा बैठाए ले। तो धनवा कैसे बा? धनवा। धनवा सब ठीक ठाक है। खाद नहीं मिलता है। अच्छा, का तारे वहाँ वैसे चोराए लिए थे। खाद मिलती नहीं ना। अच्छा भैया, पनिया पी, पनिया पिया, घामे से आवत है, गर्मी बहुत बा। एक जो सरकार है, वो चुप्पी साधे बैठी है। खाद मिले वाली नहीं ना। अरे तो काहे ना रोहित भैया से कहा? रोहित भैया के हो कौन सरकार हो, वो तो जिला पंचायत हो। अरे तो पंचायत ना हो तो वो नहीं तो आवते प्रधान तो के होते, नहीं जाके वहाँ पूरा गजरिया से लाया होते। मर्दवा, तू बात की है प्रधान का, प्रधान का बात करत है, आ जिला पंचायत बात करत है। अरे योगी मोदी क्याले नहीं करता है, खाद कहाँ से मिले? वो तो है, सही बात है। हर जगह खाद बटत है, तो उनके नुमाइंदर का बटत ब्या। हाँ। उनके जे बहुत खास मनई बा। सही कहता वही मामा। खाद दियत है। तो इहे है, ये बात बड़े बड़े धान खराब हो जात बा। सुनवाई ना है ना। हाँ, सही बात है। बड़े बड़े देख रेख के करे? नहीं मामा, जनता ना है। वहाँ करा जाए, वहाँ करा जाए, लेकिन केहू सुनवाई तो होइए ना, लेकिन वहाँ का करा जाए वहाँ? काम न करा जाए। इनसे एक काम करो, एक ठी बनावा संगठन बढ़िया, और इनसे लड़ा जाए कायदे से। लड़ा जाए, काहे ना? लड़ा जाए, जब इनसे लड़ा जाए, तो इनके कुर्सी हिले। हाँ, कुर्सी हिल जाए। कुर्सी जब हिले, तो हमें तुम्हें खाद देइहैं, हाँ, देइहैं। हमें तुम्हें पानी देइहैं, सब कुछ देइहैं। अब न देइहैं, तो इनका हिलाए दिए। हाँ। तो ज्ञान तो कहाँ धरना प्रदर्शन कर जाए, कचहरिया में का? कचहरी में ना करे जरूरत बा। पहले यूनिवर्सिटी बना लो। हाँ, ठीक। अपने घर में संगठन बना हाँ, संगठन बना लियो। लेकिन ये जनता ना सारे जौन है, ये कहाँ पांच परिवार है। ये दारू मुर्गे बिक जाते सारे। सही बात, जैसे वो आए, हाँ, तो बस ये जान लिया, दारू मुर्गे बिक जाइए सारे। हाँ, बिक जाइए, आगे का ना सोची है। वो अपने ये गदान के सरपंच के सारे। हाँ। कुछ ना सोचते, खाली दारू, मुर्गा, यहरी वहरी पावे। सही कहत हो भौजी, एकदम सही कहत हो। एक चीज और बताए दई, हम जैसे चिंता में ना जुटान है। 27,000 स्कूल बंद हो जात है। हाँ, ई तो अब अपने सबके गेद गदहरे कहाँ पढ़ी है? 27,000 स्कूल, प्राइमरी पाठशाला बंद हो जात बा। भैया, अब दारू के ठेका देकर तमाम खुले। तमाम ना, कंगोचित होए गवा है। बंद होए, दारू ठेका ढेर खुले। बियरा मिलत बा, वहीं वो मिलत बा। वो मिलत बा, हाँ। हाँ। हाँ भैया, तीनों मिलत बा। लेकिन केहू हमान बोला वाला ना ना। कि प्राइवेट स्कूल हमरे सुन लियो, पहले सुन लियो। हम यूट्यूब के माध्यम से हम कहे चाहित, हमरे भैया ने गीत गूंसा साथ बतावत रहे कि केहू के हियाँ ना होए के चाही, दूध मट्ठा खाओ। लेकिन केहू न दूध मट्ठा उनके जिम्मेदारी ले। ए, मार दबा। ये जे भूषण के बात करत है। सुना बताई, 1.5 दिन के बाद आए, तिनका आराम करे दिया। हाँ, ठीक बा। अब तो बोलो ना उनसे। हाँ, इनका आराम कर दिया। ठीक बा। हाँ, बस। हाँ। आराम करो। ले जा, ले जा मामा। हाँ, लेकिन जा। अरे आराम से, रुक, आराम। उठा के गोड़वा धर दिया, जैसे मान लिया, इतना सूझा बा। बस, बस, आराम, आराम करें। अब का कही नहीं, बृजभूषण भैया वो लिखाए रहे कि जान नहीं। अरे, बृजभूषण चोर हुए की कहा था यार। बस। ये तो पहलवान चोर है, पहलवान। ओके, ओके।